बहिनी लोगन, अरे मोरे दादा हो दादा, आज हमरे भैंसियन के न संगहा न पताई परल बाय, मुलुल मुलुल ताकति हइन कुली। आ कहाँ हइन तीनों भिखमंगवा क माई हलवाइन क बिटिया भतार काटी ले ले, कौनी बिली में जाए के आज कुल लुकाई गइली हइन, नाई देखाई परती हइन यही जूनी। आय रे मोरे बापा रे बापा, सूरज देव एतना कपारे पे चढ़ी हइन, आज इन्हें देखाई नाई देती हइन, चउआ यही खूंटवा पे मारत बाटे। ई का बहिनी लोगन, अबहिन हमार भैंसियो नाई दूहली बा। आह रे दादा रे दादा, अब्बे आई जाई अहिरा दूध आने, अब हम का बताई। आज हमार भैंसिया कुछ खइलो हो नाई बा, आज केतना दूधवा देई, वो खाए पी के टन्न रहती रहली है, 20 लीटर दूध देती रहली है। ए हलवाई के बिटिया, ए हथिनंदनवा जुल्फिया ही करौछिया, अरे आई जा रे कुल्हिनी, आज न झोंटे उखार उखार पटक देहनी, एक एक जने मरी मुराई गइलू। ए देख लिया बहिनी लोगन, आज हमार केतने का घाटा होइ गयल, आज हमें केतने का चूना लगी गयल। का बताई दादा दादा, भैंसी के दूध पे घर परिवार चलत बाय। अब बतावा, इहो दूध तोराई देई त कैसे घर का नून तेल चली? हमरे मौसी लोगन के चटका मटक मांगे ले जिभिया। अरे निकर के आ जा हो एक्को नानी लोगन। नाई एक्को कुल घरे में से निकरती हइन, नाई नी एक्को आवाज आवती बाय, नाई त बर्तन खड़बड़ात बाय, नाई त घर में धुआं धक्कड़ होत बाय। आखिर एन्हे गइनी त गइनी कहाँ? लगत बा एन्हे आज अकए घर पे हइन, अकए घर पे पंचायती करती होइहैं, सभा बटुरली होई, गाय भर के मेहरारून के साथे गप्पा सप्पा लड़ावती होइहैं। काम धंधा तेन्हन के सुझाई नाई देत, खाली दुइ चार मेहरारू मिल जाए बटोरिया के, गप्पा सप्पा लड़ावे खातिर सकतिया से माई लोगन हइये हइन। अपने मन का जवन होई गइली बाटिनी, अपने मन का होई गइली हनी, आज कुली छोड़ाई लेबे यहाँ लोगन के, जवन अपने मन का भइली बाटिनी। चलत बाटी, आज यहाँ लोगन हमरे गुस्सा से नाई बच पइहैं। बतावा ले, न चउवन के खाना पानी, और न तो हमरे है खातिर खाना पानी। आज हमार बड़की जिज्जी भल करे बाटू। हाँ, हमार बड़की जिज्जी, रोत कमवे करत करत जिनगी ओराई जाई, हमनेन का कहियो आराम नाई मिली। जाए दा हमार बड़की जिज्जी, आज बूढ़ा करिहे त मालूम होई, हमने जतना कहल करी ना, वतने बूढ़ा हमनेन के ऊपर रोब ताव देखावल करिहे, झारल करिहे। हाँ रे ललकी दखिनाही, आज त जानत बाटा कुलिन महाशिवरात्रि बाय, आज त हमने भूखल पियासल बाटी, महादेव के पूजा पाठ में लीन बाटी, त का करे हमने खाने पीने बनाई, आज त हमने के खाए पिए के नाई बाय, बूढ़ा के खाए के बाय, चाहे बनावे चाहे नाई बनावे। हाँ हो हमार बड़की जिज्जी, आज वैसे भूखल पियासल बाटी, काम धंधा करब त भूखी के मारे रहाई सी नाई रही, कमवे करत करत भूखी लग जाई। हम तो हमार बड़की जिज्जी एक्को काम नाई करब, हमरे भूखी लग जाई तब का करब? बूढ़ा नाई कहतिन कि अच्छा लेवा हमार तीनों पतोहिया आज कौनो बरती भूखल बाटिन, सेव केरा अनार अंगूर खरीद के लाई के धई देई, नाई लाउतिन कुछ त हमने काहे काम करी? अगर उहो उनकर बिटिया बसंतिया जवनी बाय कौनो पूजा पाठी बरती करी त मार फल पे फल सेव केरा अनार खरीद के आई, गजी जाला हो दादा दादा गजी जाला। हाँ हमार बड़की जिज्जी। त चिंता काहे ललकी दखिनहिया करत बाटा? आज बुढ़िया काम करी त खुद ही नोकरे छट्ठी के दूध याद आई। बुढ़िया के छट्ठी के दूध नाई आई भतार काटियो लोगन, आज तोहार लोगन के छट्ठी के दूध याद देवाई देब। हाँ भतार काटियो लोगन, आइली बाटू यहाँ बैठली बाटू, कुल घर के काम धाम छोड़ी के एकदम काम चोर होई गल बाटा, जंगर चोर होई गल बाटा। अरे हमार दखिनहा जिज्जी, आइ गइल बुढ़ंचिया, अब तो हमन के जियब दुश्वार कइ देई। कोहो भतार काटियो, कोहो फलाने का मौसी, कोहो दलिदरऊ का नानी लोगन, तोहार लोगन के दादा यही खानवा बनावे, आइ के पंचायत करती बाटू, आ गइया भैंसियन के अक्को लेहन पताई परली बाय, अबहिन भैंसिया लगावे के परली बाय, अबहिन खाना नाई बनल बाय, का का हम करब? आ तन्हन तीन तीन पतोहिन के रहले कवन फायदा है भतार काटी? ए बूढ़ा माई, खनवा बने आ चाहे फूंका पड़ जाए खनवा में, आज त हमने तिरहुन खाना नाई बनाइब, नाई खाइब, नाई बनाइब। तुहे अकेला खाए के बा, आ चाहे बनावा, आ चाहे बैठल रहा। अच्छा भतार काटियो लोगन, तोहर लोगन आज हवा पी पी रहबू, आज खाना नाई खाबू। करे बुढ़ंचिया, तोके कुछ मालूम है कि यह दुनिया में का होत जाता बा? आज का है? का है भतार काटियो? आज तोहरे दादा का गवने आई कि तोहरे माई का गवने आई? ए बुढ़ंचिया, ज्यादा बोलबी टिर्रटाए न ते अब जानी ले खुमिची देब। हाँ नहीं ते, जतना सिधाई से बोलत बाटी, सिधाई का फायदा नहीं उठावा। तोहरे से कमजोर नाई बाटी, ई जान लीहा। कोहो दूनो आजी काकी नानी मौसी लोगन, तोहर लोगन यही आई हो, पट्टी पट्टीदारी कई के बैठे, आ? कमवा नाई कइ पावती हो, छोट बाटू त बनाए खिया नाई पावती बाटू। ए बूढ़ा, हमरे लगा तनी कम सानी मारिया, हमरे लगा तनी कम गुरेरिया, बड़की तुहे बतावत बाटी, कैसे हड्डिया गुड्डिया तोरी जाले। लिया भतार काटियो, तनिकी तोहर गुस्सा गर्मी कम होई जाई, जतनी छोटी बाटू वतनी तेजी हऊ। अरे मोरे अम्मा, छोड़ी दिया हे मोरे दादा रे दादा, सनक सवार होई गेल का हो हमार बड़की जिज्जी ललका बहिनी बुढ़िया के ऊपरा। अरे मोरे बापा रे बापा, आज महाशिवरात्रि के दिन नाई छोड़ला रे बुढ़ंची, छोड़ दे रे, आज मैं महाशिवरात्रि भूखल हूँ, शिव बाबा का बरती हूँ। त हाँ भतार काटियो, महाशिवरात्रि भूखल बाटू, त काम धंधा नाई करबू, लड़ाई करबू, अपने सास के मारे के धमकी देबू। अबहिन मार के निबुकी नाई पैबू, तीनों जने भिड़ जाबू न तबो हमें नाई हरा पैबू। ई पुरान हड्डी है पुरान, घिउवै से पालल है ई हड्डी, तीनों जने चहेटी देब। ओ ये मोरे बापा रे बापा, लगत बा बुढ़ंचिया दखिनाही के मारी नाई का महाशिवरात्रि के दिन अपने मुड़वा पे पाप लई लेई। अरे मोरे अम्मा, छोड़ दा, छोड़ दा, पाप लागी, पाप लागी। हमारी अम्मा, महाशिवरात्रि के दिन नाई हाथ उठावे के चाही, और वो चप्पले से मारती हो, तुहे नरकवा में ठिकान नाई लगी। हमारी अम्मा, छोड़ दा, छोड़ दा, ए हमारी अम्मा। अरे मोरे बड़की जिज्जी, बचाए लिया हो, बचाए लिया मोरे बड़की जिज्जी। आज बुढ़िया मारी नाई, ऊपर से हमार बड़की जिज्जी भूखल पियासल बाटी, सुइयो दवाई नाई करवा सकित। अरे हमारी अम्मा, काहे नाई समझती बाटू तू? मांग भतार काटी गलती के माफी, मांग, मांग हमरे गोड़े गिर के, मांग माफी, चल खाना बना, अब भैंसी गोरुन का कुली काम करू, तब ओकरे बाद त महाशिवरात्रि के व्रत पूरा करे। अरे अम्मा, हम माफ कर दिया, माफ कर दिया, चला हम काम धंधा कुली करत बाटी, खाना बनाई के देब। ए हमारी अम्मा, अरे अब तो, अरे दादा, अरे ई मोरे मैया रे मैया रे, मोरे अम्मा छोड़ दे, अरे मोरे अम्मा हो। अरे अम्मा, अब तो तरस खाई जा तू, काहे एक बैग एकदम मरले है जाती बाटू, तोरे हथवा में मोच नाई आवत बा, एतने के मान हाथ चलाई जाता बा बुढ़ापा पे। देखा भतार काटियो, माफी मंगले के वजह से हाथ त रोक दिए बाटी, अब लेकिन तै नहीं रुकू, आ खड़ी होई के मन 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 फिरिंगी की नाहीं नाच के पहिले कुली काम बटोर, ओकरे बाद जाए शिव बाबा के पूजा पाठ करे। अरे हमारी अम्मा यार, तू हमें भूखला पियासल मारी के वैसे है हमारा बनाए देहलू हमारी अम्मा। आज के संतिया बिहान हम कमवा कई देब यार, तो हम डोली नाई पाइब। ए हमार बड़की जिज्जी ललका बहिनी, तनी हरदी पियाज लाई के पीस के छोपी द, तनी दरदिया हमार कम होई जाए। हाय रे मोरे अम्मा, आज महाशिवरात्रि के दिन मोरे अखिया के बिलठा नौलू, फूट गइल हमारी अखिया। अरे हमार बड़की जिज्जी कैसे जला चढ़ावे चलब ये फूटल का मुँह लइके। का बताई दीदी बहिनी लोगन, गुस्सवा के लगला एन्हन के ऊपर हथवा उठाई देइला, बहुत बाद में पछताई लिया। का करी, आज हमार दखिनाही बेचारी भूखल पियासल रहली, मारी के बहुत बड़ा पाप कइली है। का करी, का करी, एको कुछ समझे में नाई आवत बाय। अच्छा ये बच्चा लोगन, जा, जा, अभिनव का नहाए धोए लिया, आ तैयार रेडी होई जा, हम कुल सामान जुटाई के लइके आवत बाटी, आ तोहर लोगन के खाए पिए खातिर फल वलो लइके आवत बाटी। चला तोहर लोगन के साथे में लियाई के चलत बाटी, जलो चढ़वा लेवत बाटी। का हमारी अम्मा, अब तो हम जाए वाले हालत में रही नहीं गल बाटी, लेकिन त का करी हमारी अम्मा, पूजवा पाठवा त करही के परी। ए हमार बड़की जिज्जी, तनके हई हमरे अखिया पे आवा मेकअप वेकअप लगाए दिया, हई करिया जौन दगिया भइली बा उ नहीं लौके। बाप रे बाप, ई बुढ़िया पूरब के बदला पश्चिम से कैसे हुई गईली? चला बहिनी, जब ऐसे भगवान के सतबुद्धि दिए। हर हर महादेव। ए ललकी दखिनाही, जोर से बोला महादेव की जय। एक साथे जल कुरवा, हमारी अम्मा शिव बाबा ताकि प्रसन्न होई जाए, शंकर भगवान प्रगट होई जाए। हे भोले बाबा, जे हमरे साथे अन्याय कैले होई, तू ओकर फरियानी करया। माफ कइ दिया भोले बाबा, जाने अनजाने में हम अपने पतोही के ऊपर हाथ उठाए दिए रहनी, हमें कौनो कष्ट तकलीफ नहीं दिया। उ केतनो मनाई, केतनो आपन नाकी रगड़ी तोहरे चौखट के हन, लेकिन तू नहीं सुनिया। अबहिन हमारी उमरी और लंबी करया, अबहिन से हम जी कम से कम 100 साली। हे महादेव बाबा, हमार लइका परानी अमर बनवले रह्या। हाँ महादेव बाबा, आपन किरपा हई दीदी बहिनिन के ऊपर बनवले रह्या, जे हमार वीडियोवा देखत बाय। यनके कहियो कौनो दुख तकलीफ न आवे, हरि लिहा कुली दुख तकलीफी। और हाँ भोले बाबा, वही साथे साथे हमारो दुख तकलीफी हरि लिहा। पहिले पंच का रक्षा, वही पीछे पीछे हमारो रक्षा। नाही शंकर भगवान, केहू का रक्षा मत करया, बड़कियो जिज्जी का रक्षा न करया, ललको बहिनी का रक्षा न करया, खाली हमार रक्षा करया। बुढ़िया क त कहियो रक्षा न करया, उठा ले जाता बुढ़िया क त जान ला धरती पवित्र होई जात। पतोही मारनी बा, पतोही के बहुत मारैले। बतावा ले भोले बाबा, आज महाशिवरात्रियो के दिन हमें नाई छोड़ले, आजो हमें बल भर कूच देहले, तू तो देखते बाटा। अखी अखिया में हमरे कजरी जमि गइली बा। ई तो हमरे बड़की जिज्जी के भला होए, मेकअप ओकअप अइसन कइ देहनी है कि कजरिया उजरिया तपाई गइली। अब का करी महादेव बाबा, अब तोहर पूजा पाठ करे के रहे, बगैर मेकअप सेकअप का कैसे पूजा पाठ करीत? ए हमार बड़की जिज्जी, जल चढ़ी गयल, अब बोला एक दाई प्रेम से हर हर महादेव, शंकर भगवान की जय, महापार्वती मैया की जय, हर हर महादेव। आप सभी को हमारे तरफ से महाशिवरात्रि की हार्दिक शुभकामनाएं। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी